देखो यार कल्लू भैया, टेंशन ना लियो मर्दे, एक दुइ बियाह कैंसिल हुए से ना, यस नाई उब जाए के चाही, यह मेर का नाई एकदम से सोचे के चाही कि हाँ, जिंदगी आपन नाश कइ लियो। परेशान ना हुओ, अरे शादी बियाह होइ जाई हो। अरे तो भैया तू ही बताओ हम का करी, जब हमार पढ़े लिखे के उमर रहा तो बाप दादा हमरे पढ़ाइन लिखाइन नाई बाटे। अब कौनो बरदेखुआ आवत है हम्मे देखे तो सबसे पहले यह पूछत है, केतना पढ़े लिखे हो, का करत हो, काव कमात हो? काव बताई दी हम, तू ही बताओ तो। और ऊपर से बाप हमार है तो उन्हें दहेजवे चाही 4 लाख रुपया। के 4 लाख रुपया दहेज दे दी बाबू, तहीं तो हमें बताओ तो, पढ़े लिखे तो है ही नाई। अरे दोस्त, तू फोकट के टेंशन लेत हो यार, हमहू तो पढ़े लिखे नाई बाटी, काला अक्षर भैंस बराबर, लेकिन हमरो शादी होई गा ना, और वो ऐसन मेर मेहरारू पाही झमकौआदार कि गौवा वालन के देख कहिया वैसे ही आग लाग जात है। तो तू काहे के टेंशन लेत हो? अरे एक्के दुइ बियाह कैंसिल भए बाटे ना, होई जाई बियाह, इतना ना सोचो, ज्यादा टेंशन ना लियो। ए भैया, मानित बाटे कि तू पढ़े लिखे नाई हो, हमहू पढ़े लिखे नाई बाटी, लेकिन तोहरे सकलिया में हमार सकलिया लागी? दूध के निहायत गोरहा रहो तू, और कहाँ हम कोयला के निहायत करिया बाटी एकदम से ना। कौन लड़की हमें पसंद कैली? मान लियो, लड़किया के घरा वाले अगर पसंद कैली ना, तो लड़किया हमें कुकुर के निहायत दुरदुराई देई, जान पायो है? अरे भैया, आज तक के केउ शादी ब्याह बिना रहि गए बाटे? सबके शादी ब्याह होत है, तोहरो होई जाई, यह मेर नाई परेशान होए के चाही, समझ पायो बाटे? चलो यार गोर्रे बाबू, मानित बाटे कि शादी ब्याह बिना केउ नाई रहत है, सबके शादी ब्याह होइ जात है, लेकिन हमरे बाप के देखो, मांगत है दहेज इतना कुल्ले, जान पड़त बाटे कि लड़का के अपने पढ़ाई लिखाई कहिया सरकारी मास्टर बनाए दिहे बाटे। इतना दहेज ना तो कोनो सरकारी मास्टर वाला नाई मांगी, जितना हमरे दादा मांगत है। एक तो हमार शकल न सूरत और नाव रामूरत, उहे वाली हाल बाटे, और ऊपर से इतना दहेज मांगत है जैसे कि काव। अरे का हो कल्लू बेटवा, बड़ा परेशान हो, बहुत टेंशन में लागत हो, का बात बाटे? अरे बताओ, अगर जो हमरे लायक कौनो काम वाम हो या हमसे कौनो काम हो सके तो बताओ, जरूरे करब हम तोहरे लिए बाऊ। का मर्दे सामी, तुहू आई गए हमरे जले पे नमक छिड़के? नेता जान लियो, अगर जो हमार मजा लिहो ना, तो एका समझ लिहो, तोहरे पिछवाड़े महिया हमी सुलगाई दिए धुआं, एका जाने रहो। एक तो कलुआ अपने बियाहे के लइके वैसे परेशान बाटे, एकदम से पगलान जात बाटे, कहत रहा कि जाए कहिया हम कहूँ मर वर जाबे, और तू ऊपर से ना आए बाटे कि पूछे का भय का नाई भय। तुहे नाई पता बाटे कि बरदेखुआ आए रहे, एकर बियाहवा कैंसिल होई गए है, नाई पसंद आवे आई। ए भैया, हम काहे के मजा लेब हो, हम काहे के तहर मजाक उड़ाइबे? अरे बाबू, गांव के प्रधान होई हम, हम्मे सबके सुख दुख कहिया चिंता रहत है, जान पायो बाटे? वैसे तोहरहू दुख के हम चिंतादार बाटी। अरे बाबू हे, हम जानित बाटे तू कितना बड़ा चिंतादार बाटे हमरे दुख कहिया, समझ पायो है? हम्मे पता है, ज्यादा ना लीपो अब तू। तो भैया बाबू बहिनी, आप लोग के ई वीडियो अगर जो अच्छा लगा हुए तो कमेंट करके जरूर बतावा जाए और चैनल के सब्सक्राइब करे के ना भूला जाए। साइड में जौन बेल आइकन घंटी है वहू के प्रेस कर दिया जाए, ताकि आप लोग के वीडियो सबसे पहले मिल सके, वो वीडियो आप लोग सबसे पहले देख सकें। भैया बाबू बहिनी, आप लोग के प्यार और सपोर्ट के जरूरत है, तो आपो लोग सपोर्ट हमें थोड़ा सा करा जाए। आज वीडियो नहीं बना पाए, ज्यादा टाइम नहीं मिल पाए, तो आप लोग थोड़ा सपोर्ट करा जाए हमें।